रहन तो लड़के, लेकिन वो सगना। अच्छा, अच्छा। हाँ, मतलब अपने माई के साथे आए रहे, तो वो मर गए। मतलब एक कोठी के ना होई हम। एक कोठी के ना होई, दूसरे बासे कहेंगे। कोखी बोला। बाबू, सही जात ही? हाँ, आओ, सोझे से बाएं होइके आए। बाएं? हाँ। अरे बाप रे बाप, कितना गंधात है, छी, छी। कहाँ ऊपरा चढ़ गया हुआँ जाइके? तोहन तो बाएं हुआ बता। बाएं हुआ बता। देखात नाहीं ना? इनका देखात नाहीं भैया, गलती हुई है, जाए द्या। हैं? कहाँ से आए हैं तू सब? अरे, हम सब मांगे खाए वाले आदमी है, एक सारे के आन्हर बाई, एक चिते नहीं परत, बहुत परेशान है हमेशा। ए, आज जब अंधा का करें, कहिया लेके आए हैं? अरे, का घरा बैठाए दे, अकेले का करिहें, कैसे बोलिहें, बतलाइए, अकेले तो हमरे यहाँ हैं। का, किस? बाबू? हाँ? मेहरारू का का महकत है? नहीं, हुआँ, बड़ा बदतमीज लड़का बदतमीज है। का, यही बरे तो हम इनका घरे नहीं छोड़ी, तैसे मनई दुआरे जात रहत तो सूंघ सूंघ पूछत रहत है। अंधा है, इनका इतनी बड़ी बड़ी बात आवत है कि वो दो चार चबरा मार दे, का इज्जत रह जाए? चला ठीक है। लेकिन पहले हमारी बात सुना, देखा हमका देखात ना, हम सूंघिन के पहचानी, चाहे हमसे हो, चाहे मेहरारू हो। दुअरवा बैठे बैठे सारा दिन ये सूंघ सूंघ कुकुर जात बा, वा बछवा बछिया जात बा, ऐसे पूछत रहे, हमार जियरा पगलवा देत है। जबान तो लेकिन इनका कैंची की तरह चलत बा। अरे, अब तो का करबे? अरे, तो जबान में कमजोर है, मलकिन अखिए में पालिश मारे है हमरे। चला थोड़ा, मतलब हाँ, और हम चलाओ, हम चलाओ। हाँ, बाबू, हमका इहाँ चार चक्का खुशबू आवत है। देखा? हाँ, अहे तो चार चक्का। अहे। तो का बहुत खुशबू आवत है। हे मलकिन, हाँ। भाड़ा वाला देथू का? अरे, दे थी तो भाड़ा पे, लेकिन तोसी का मतलब? अरे, ई जगह बहुत दूर माने से मांगे बरे ले चलबो। हाँ, दिमाग उमाग तो ना खराब। दिमाग खराब है। अरे, भाड़ा पे गाड़ी तोका भीख मांगे के देई है? अरे, तो इनका अपन तनख्वाह, पैसा से मतलब है। पैसा से मतलब आता है, अरे, हेलीकॉप्टर भीख मांगे बरे मंगाई दे। तू सब नाय बाटे। एक तेज मारता है तो इसे आँखी में चोट लगा है, तू चोट लगवावता है। चोट लगवावता है। अच्छा, ये बताओ तो कसका चाही का? हम सब मांगे खाए वाले ही, बैठ, बैठ बे, बैठ। बैठ जा। हाँ, बैठ। बैठा। ये बैठ जाते हैं। हाँ, बैठ जा। अरे राम रे। हाँ, जा। ले आई का, ले अच्छा, गोहूँ चाउर का? जौने मिल जाए, गोहूँ चाउर मिल जाए, तेल खटाई, तेल खटाई, अचार, हींग। हींग। हींग ऊंग नहीं मनई देता है। हाँ, अरे हम सबे पाना बरा बनाई थे, थोड़ बहुत का कबो कबो। अच्छा, अच्छा। हाँ, तो ये बरे मांग के हम सबे सब काम करीत, खरीदित नहीं एक्को। हिंगिया है ना, हमरे मालिक जौन आटे बे, हाँ ना होते तो मंगा ले हो, जब मंगाऊ पाओ तो दे आया फिर। चला ठीक है। तो ढोलिया ओलिया ले तो देखे बरे का? नाहीं, देखे बरे नाहीं, जब मौका पाई तबे तो फिर कुछ सुनाई। सुनबू का कुछ? आए सुनाए दा बढ़िया। हाँ, निकार, निकार, निकार जल्दी, तो बहुत देर लगा। अरे, 40 से जे भाई बाबू, पता ना लगे कौन धरी। इनका का कि पैजामा सजामा खरीद दिया करे, बाहर फटहा पुरान का। फटहा ना आया, वो फैशनी पैजामा अपने सिया है। अरे, तू पैजामा जिन जाए में पाँच मोहरी है, मलकिन पाँच ही है। हाँ। पाँच मोहरी। और का, 150 सियाई मांगत रहा, 30 रुपया दे के जाना, हम सब ओका पटाए हो तो जाना बनाए से। एमा भुलाए बिसरे चाहे जौने में गोड़ डाल दे। हाँ, ओमा कौनो दिक्कत नहीं होत है। तो फिर बाबू ले लहावा का थे? लहाई फिर? हाँ। अरे काउ परदेसिन गजब दिहु कजरा, काउ परदेसिन गजब दिहु कजरा, काउ परदेसिन। अरे आन के बलमुआ के पूरी खवावई, आन के बलमुआ के पूरी खवावई, अपन बलमा का खियाई आन के बलमुआ के गद्दा बिछावे, आन के बलमुआ के गद्दा बिछावे, अपन बलमा का बिछाए दे पैरा का ऊपर। गजब दिहु कजरा का परदेस, गजब दिहु कजरा का परदेस। आन के बलमुआ से हँसी हँसी बोले, आन के बलमुआ से हँसी हँसी बोले। अरे आपन बलमा देखे खटिया पकारा का परदेस, गजब दिहु कजरा का परदेस। हे कहत कबीर सुना भाई साधु, कहत कबीर सुना भाई साधु। अरे जब तक जिंदगी उड़ाए रहला, गजब दिहु कजरा घाव परदेसी, गजब दिहु कजरा घाव परदेसी। हाँ। बहुत अच्छी गाना बने रहा मलकिन। है। अब भाई गया हम का। लेकिन काका, जौन तोहरे भजनिया में ई शब्दवा आप कहत रहेन हैं, दूसरे के पति के, हाँ, हाँ, हाँ। ई सब निर्गुण भजन आ भैया हो। हाँ, ई सब निहुर गुण है। हाँ, निहुर गुण आटे। भाई, उतना मारब तो ओकर दिमाग ठीक न होइ जे, कुछ देखबो करत है। कहाँ लड़किया बच्चा है कि जौन आरी बगल का? अरे, आरी बगल का, का ये लहन तो लड़के, लेकिन वो सगना हो। अच्छा, अच्छा। हाँ, मतलब अपने माई के साथे आ रहे हैं, तो वो मर गए। मतलब एक कोठी के ना होई हम। एक कोठी के ना होई, दूसरे बांसे कहेंगे। कोखी बोला था। हाँ, तो बस, बस। इनके जो उल्टे पुल्टा बात करत है। हाँ। चलो, ठीक है। हाँ, तो ले आवा कुछ दे हो तो। हाँ, जाता ही ले आओ। लावा, मलकिन, कथे भर दे, हमको तो जाबना बहुत दिन बीत गया है। हाँ। का फूल के संती ही हमरे दुआरवा लेवे। अरे बड़वार घर है, बतावा, गाड़ी खड़ी है, इतना बड़ा बंगला है। काका, बड़वार है, का कुल लुटाई दे का? और पाँच छह ठे ऊपर ही मांग ले। हाँ, ऊपर दे दो, आज हमें सबको भांटा सौरी लागे। भांटा सौरी नहीं तो कादा पहिना लागे, इतना दिमाग। भौरी। हाँ, हाँ, भौरी, भौरी। भौरी। अरे, तो जितना कहा उतना दे दी, कड़ौर बहुत है। तो एक काम करा, हाँ। जो पूरा कड़ौर बाटन के ढेर ऊपर ही ना, तो इनसे बातचीत कइले, आवाज परो कौनो एक आध ठी भाड़ा वाली गाड़ी हेर ले। अरे तो काका, का कुल कड़ौरुआ लइ जाए बरे, तोका कहा दे, अरे तू दू चार ठी मांगे, हम तोका 10-20 ठी दे देबे। नहीं, तू कहू कि हमरे पास बहुत ही है, हम कहे गाड़ी वाड़ी का ठी अरे कइले हो। बहुत यहाँ ओका मनई कहि के पथावा जात, झुरवाए के रखा बाटे। अच्छा। अब ठंडी उंडी में तापे तो काम लागत। गंजी उंजी खोदे होंगे, पूछा तो। हम कहा थे गंजी उंजी हमरे सब खरीद के आवत है। अच्छा। और बोर वाला सिस्टम ना है ना, बोर वाला। अच्छा मलकिन, अगर एक आध घान मिठाऊ पियरा होत दे देती। हाँ, काहे से कि ये तितऊ पियरा का ना है तेल खाते में। अबे एक बीघा पियरा बोई काटे नहीं, हाथ ना लागबे हमरा दुआरे आए, तोहका कहाँ से दे दी? चला ठीक है, फोन नंबर ले लू मेरे बाबू, जब काट पीट लू, निमका लू, तब बुला लू। हाँ, और का, काहे से कि ये रिश्तेदार लागे। ठीक है, हमरे गोहूँ चाउर है, जौन है श्रद्धा से दे देत ही, लइ ले जा, जात जा, ढेर के बकता ही ना करा। चला ठीक है, आप बोले जी, नहीं तो गुस्साती वहाँ एक कम न मिले, जानता हाँ। तो बाबू तब तक लहावत रहे छे। हैं? अच्छी लहा जाओ तब तक। अरे जिनगनिया का खोई देहा सोई सोई के, जिनगनिया बेकार के हा, सोई सोई के जिनगनिया बेकार के हा। हाँ, माता पिता के सेवा न कइला, माता पिता के कबो सेवा न कइला। अरे मेहरी के गोड़ धोया तो, हे मेहरी के चरण धोया सोई सोई के, जिनगनिया खराब किया सोई सोई के, जिनगनिया खराब किया सोई सोई के। साधु संत के भिक्षा दियाना, साधु संत के भिक्षा दियाना। अरे रंडी का धन दिया ढोई ढोई के, जिनगनिया खराब किया सोई सोई के, जिनगनिया खराब किया सोई सोई के। काका। हाँ। खाना ले। निकाल। देखा भाई, तू इतना बड़ा बर्तन लेहे हाथ के, तोका भर के दे। अरे चला, जवन मिल जाता है वो बहुत। दू जने हैं, बल्कि समझ के दिहो। ले या चिउरा इनका, हाँ। भे के जौन आटा, दूध, चीनी उनी डाल दे दे, खा ले। अच्छा, अच्छा, ई जानत का बा? हाँ। ई या चिउरा। चिउरा। हाँ, एका भेग चबाई जात है। हाँ। एका कथऊ में लेके चौरा कैसे गंधात है मलकिन? अरे, हाँ। गंधात नहीं बतउबे सब तू, पुरान चाउर आई, पर साल का उहे अरे, है। 3-4 साल के चाउर होए तो बहुत बड़ा बड़ा होबो करे। हाँ, चिउरा का। बाबू हो। हाँ। बरे तोका दीन हूँ। एमा नान नान कुटकी गंधावत क्या है? हाँ, कुटकी गंधावत है, मैं चीलर खटकिरवा पर हाँ, तोहरे दिमाग कहाँ रहते है? पाई वही लग जात है ना ज्यादा दिन का। हाँ, उहे, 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 पाई हाँ, तबे, तबे। चाउरा ऐसे लेके चला जा। अच्छा, एक काम कर, प्लेटवा हमार दे दे। तो अब प्लेटवा राय दे, तू हमरे प्लेटो चटनी फटनी खाए के ना ले, ले, जा, तो हम हाँ। में दे दिन प्लेट। जान लेना अपना होई जे मलकिन। हाँ, और का? चला, एक सब धइ ले आओ, अब ये चलाओ दूसरे दुआर। हाँ, ये धइ ले, ले। हाँ, हाँ, ले, ये पकड़ आए का। डंडिया बाबू दे। हाँ, ले पकड़। एकरे पीछे हमरो बड़ी गतिया है, हम जानत रहे। रहबे करे काका, हाँ, ना। दीदा ना ने नहुक साथे साथे लगे अरे, रहत अच्छा। हमरी नाखी, मलकिन। हमरी नाखी देखा। का थी, हमरी का मेहरारू लहा देते। हाँ, तोहरी के ना मेहरारू लहा देते, जैसे तोहरे दाढ़ी मोछ बा, वैसे मेहरारू ले गया। नहीं। अब गुस्सा जे लगो ना, उठब तो बहुत मारब। बाबू, मतलब हम कहते आन्हर टून्हर, मतलब पीछे हो। हाँ, तो इस नहीं बोल सकता, जैसे हम आन्हर है, वैसे कतो आन्हर हाँ, कम कम मान ले, जैसे वो हमका पकड़ के ले जाए, हमका पकड़ के ले जाए। अब तू होलिया तनी देखा, कौने हालात, कौने पोजीशन पे है, कैसे तू वहा तो सीख के करे बियाह। का बे? ते मांगे खाए आया कि बियाह लहावे आया, हैं? अरे भैया, चार जगह बाबू, चार चार उठाओ तो होए कहाँ से? तो तोहरे जात के मिलिहे तबे तो होए, वो सब बड़ मनई है, हैं? अरे मान ले, नौ सबे गाड़ी बगल होते माफी आप नहीं, हमार भी, तोहार सबका बिरादर ना नहीं है, खाली हमार बिरादर है, तोहार सबका बिरादर, हाँ, बहुत दूरी है। अरे यार, तब तो फिर वही में चला होई, तब हाँ, के जान। जाबे तो तोका तका के जान काका मिले, वो हाँ, चला फिर, हम तो देखत ही, तू तो देखत ना है ना। लेकिन ई बतिया सही कहा था, हाँ, देख सुन के कह देबे तो एक रोटी के सहारा है ना, खोज जाए ना, कई दिन अरे, का करी अब, हमका छिदवे इनके पर। अच्छा, चलिए अब। हाँ, चलिए। हाँ, एका ले ले, उठाओ, चल। हाँ, चला। अच्छा, बाबू, पकड़ा हमका। अरे। ओने का कहाँ पकड़त हा? अच्छा, हमरा तो। हम हमू है तो तू हमू पकड़ावत हा। ले बनाई की। अरे माई रे। उ दे। हाँ। सामानवा जो सामानवा ले, ले, तो ये हाथवा में तोहरे बाटे। अच्छा। एक काम कर, चलाओ। चला। आओ। आवा। आओ। बाबू, कहाँ गया? बाबू? हे भगवान, हुआँ कहाँ कचरत जात हा? का बा? तोका वही गुरुआ तो है, आत्मा गाड़ी है, का दौड़ दौड़ हिम जात है? अब एमू ढाल या, एम झर्रा के लावत या, हाँ, का करी? ढाल या, तू गोली भा ढंगत जात हा। बाबू हो। हाँ। अब हम आगे वो गमना। काहे का? अब हमें लाग गया भूत। भूत? हाँ। तोरे लाग गया है परेत। भूत ना है, भूख लाग गया है। हाँ। हाँ, ऐसे बोला करा। अब चला कुछ जो नाटक, अब 100 ग्राम आके बेच बाच के कुछ खरीदा हमको समोसा। सुना, जौन मिला है, चाउर तो मिला है, है ये, हाँ। और जौन पहले जौन मिला रहा, हाँ। और सेठ पैसो देहे यहाँ। सब देहे यहाँ। तो पैसा वाले दूसर कुछ खरीद ले हो, एक चाउर आज खिचड़ी बनाई ली जाए। ठीक है बाबू। हाँ? चला अब घर आवा, चला। आवा।